कहथिया हो हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी हरदम लेट रहइनी। कहा तुही लेट रहत रहलू है, अब हमार दखिनहो जिज्जी लेट हो रहा लगनी। हे ललका बहिनी, ढेर चपर चपर मति बतियावा, जानलू कि नाई? तुहे दुई मुर्गिन के खाना बनाई देवे के रहल चटपट, और केहू के कपड़ा लत्ता नाई धोतू, आ हमरे जी मरिया नाई जनतू केतना काम रहला, घर भर के उतरना धोवा, कपड़ा लत्ता धोवा, आ 50 मनइन के खाना बनावा, तब तो जाए के कहीं छुट्टी मिलेला कहीं आवे जावे के। अच्छा ये हमार बड़की जिज्जी, तनी दुई अक्षर गाई देतू, आ गावे बजावे में तनी हमारो कमवा सराय जा, तनी मन लगी जाती, और कुछ ना हमार बड़की जिज्जी, नहीं ते अब हमार एको कमवा करे के नाई मन करत बा। अब तोहसे का बतइबे करी, जनती बाटू। ई हमार बड़की जिज्जी, कढ़ाए दा, कढ़ाए दा हमार बड़की जिज्जी, नहीं जान ले ही बैठ के गरत रही जाब हमने। आ जनती बाटू अपन सब्जी खाए के मन करत बा चटपटा, त बतावा जब तक की कपड़ा धोवत रही जइहे त कैसे सब्जिया बनाए खाए मिली? दुबराई गए राजा तोहरे घरे, दुबराई गए राजा तोहरे घरे। रोज रोज तोहर मम्मी खाना बनावे, रोज रोज तोहर मम्मी खाना बनावे। उबियाई गए राजा तोहरे घरे। रोज रोज तोहर मम्मी खाना बनावे, रोज रोज तोहर मम्मी खाना बनावे। उबियाई गए राजा तोहरे घरे, दुबराई गए राजा तोहरे घरे, दुबराई गए राजा तोहरे घरे। रोज रोज तोहर मम्मी बर्तन मजवावे, रोज रोज तोहर मम्मी बर्तन मजवावे। उबियाई गए राजा तोहरे घरे। रोज रोज तोहर मम्मी बर्तन मजवावे, रोज रोज तोहर मम्मी बर्तन मजवावे। उबियाई गए राजा तोहरे घरे। उबियाई गए राजा तुहरे घरे, उबियाई गए राजा तुहरे घरे। उबियाई गए राजा तुहरे घरे, उबियाई गए राजा तुहरे घरे। दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। रोज रोज तोहर बहिन कपड़ा धुलवावे, रोज रोज तोहर बहिनी काम करवावे हो, काम करवावे, कपड़ा धुलवावे। रोज रोज तोहर बहिनी कपड़ा धुलवावे, रोज रोज तोहर बहिनी काम करवावे, काम करवावे, कपड़ा धुलवावे। उबियाई गए राजा तुहरे घरे, उबियाई गए राजा तुहरे घरे। उबियाई गए राजा तुहरे घरे, उबियाई गए राजा तुहरे घरे। दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। छोटका बीरन तोहर दिन भर सतावे, छोटका बीरन तोहर दिन भर सतावे। छोटका बीरन तोहर दिन भर सतावे, छोटका बीरन तोहर दिन भर सतावे। नजर आई गए राजा तुहरे घरे, नजर आई गए राजा तुहरे घरे। हो नजर आई गए राजा तुहरे घरे, नजर आई गए राजा तुहरे घरे। दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। हो दुबराई गए राजा तुहरे घरे, दुबराई गए राजा तुहरे घरे। देखा लू हो हमार बड़की जीजी, झउआ भर के कपड़ा 1 मिनट में धोवाई गेल। तोहरे गाना का कमाल है हमार बड़की जीजी। ठीक हमार बड़की जीजी, 2 मिनट रुका, हम कपड़ा पसारी के जल्दी से आवत बाटी, तब चली जाए हमार बड़की जीजी। अब जाबी भतार काटी कपड़ा पसार के अइबी कि चपर चपर बतियावती रहबी? त तो बतियौलिया से छुट्टी नाई पवती, त काम धंधा का करबी? तनी हमार बड़की जिज्जी एक दिन हमरे घरा रहि के बीतउतू ना त कुल मोटाई पचि जाती, जवन एतनी मोटाई के भैंसी भइली बाटू, समझलू ना? जब सासु नंदी में परतू ना त हमरे की नहीं दुबराई के लवाही होइ जातू बड़की जिज्जी, जानलू? जौन तनी बार चेहरावा पे चमकी बा ने, हमरे की नहीं मुरझाई के करिया होइ जाते। नाही तहीं एक ठी बाटी नोखरे का काम धंधा करे वाली, हमने कहाँ काम धंधा करीला? तोरे की नहीं हमने गन्हाउरा नाई बाटी, काम धंधा कइके चमकी जाइला, तब तो वैसे दिना भर देखिला लसवन के घुमैली। काहे ना हमार बड़की जिज्जी नहाए धोए के चमकबू? बाड़ू जने रिकिम रिकिम के क्रीम लाई के दियत बाटे त ढेर बचकहिया होती बाय। हमरे की नाही रहतू न तब पता चलती। माटी से मुँह धोवत बाटी, केतना निक रहबे। उहा नाई बाय, अपने घर का कहानी कहा त कहानी बिकाए। जा तू हमार दखिनो जिज्जी जल्दी से कपड़ा पसार के आवा। तुहा कब्बने से बैठ के गोरत बाटी, तू बतकहिया छाँटती बाटू। का करी ललका बहिनी बड़की जिज्जी, जब सास ननदी के बात उभार देलू ना, त देहिया में खुनवा हमार जेतना रहल उबाल मारला, खौली जाला हो, जरी के राखी होइ जा, सुलुगी जाला, कोइला होइ जाला। हाँ बहिनी लोगन, उ तो देखही में आवत बाय, आपन खुनवा लाल आय, आपन देहियो करिया कइनौले बाटिन। दखिनो जिज्जी कैसन के बाटिन, राम थे एकदम करिया कराऊ, ठीक है। आ का कही सकिल बहिनी लोगन, काम लेवे के बाय, त जाए द्या। देखलू हो हमार बड़की जिज्जी, तोहलो लोगन से तबे कहत रहनी खजौलिया लेहले चला। जानलू, तुहा त हमरे बाती के ऊपर विश्वास नाई परत। देखा आखिर देखा केतना बुढ़वा के खेतवा में अज्जर लागल, दादा रे दादा, मशरूम। अरे हमार बड़की जिज्जी, तबे हम तोहसे कहत रहनी, हम एक दिन देखले रहनी हवे। सहियै में रे दखिनहिया रे मोरे दादा रे दादा रे मोरे बापा रे बापा। ओह रे मोरे मैया रे मैया, मैं तो आज तक मशरूम का खेती देखले ही नाई रहनो। जा हमार बड़की जिज्जी, नाई देखा तू अपने देवलिया भीतिया पे जामल रहाला, जौने का कुकुरमुत्तवा कहे न, उहा त बा दखिनहो जिज्जी के कम फरियाला, कुकुरमुत्ता लियावे आइल बाटिन, कहनी मशरूम देख के आइल बाटी, चला आने, खूब निक चटकार का सब्जी बनाई के खायल जाई नवरातम भरे। अरे हमार ललका बहिनी, कुकुरमुत्ता नाई हवै, ई मशरूम है, मशरूम, समझलू? ई मशरूम का खेती बाय, समझे में अइबे नाई करत कुछ, चाहे जौन अनाप सनाप बकत रहबू। बुढ़वा ये बेची बेची राम धे नवरतमा में लाल होई जात बाय, एतना महंगोर बिकत बाय हमार बड़की जिज्जी यही नवरतमा में। चला ये हमार बड़की जिज्जी, लइके जल्दी जल्दी तोड़ के भागी चला उखाड़ खन के, नहीं त अबे बुढ़वा आवते होई हमार बड़की जिज्जी, अबहिन पूजा पाठ में बिजी होई। सही में रे दखिनहिया, ई मशरूम हवे? ई तो हम सोची बम फोड़ हवे। बम फोड़ नाई हमार बड़की जिज्जी, भुई फोड़ है, भुई फोड़। हे दादा, तोहार लोगन के के समझावे, देहाती गंवार जाहिल मेहरारून के। हटा दादा, हमें अपन एक खचोली लइके अपन काम कइके निकराए द्या। लाई चलबे, का बताई बड़की जिज्जी, अपने रूमवा में हम अकेला गैस मंगवले बाटी, आ घरा भर के चुप्पे में अपन तली भून के चटकार के खाई लेइला। तब का हमार बड़की जिज्जी, 50 मनई के बनावे लगब, जेतना हमरे घर में परिवारवा बाटे, आ कोह तीन गए भरी के त नाई होई, हमरे मुँहे तर घाटी तर जाही न पाई। यही के नाते हमार बड़की जिज्जी चुप्पे चुप्पे अकेले बनाए के खाइला। एक दिन हम औरो लइके गयल रहनी हवे, आ बहुतै नीक होला हमार बड़की जिज्जी, अब तोहसे का बताई, एतना नीक होला, एतना नीक होला। अरे बजरिया जरिया मन का दुकान कैसन रहाला, अभी देसी हमार बड़की जिज्जी एकदम खेते मन का शुद्ध मशरूम मिली जाला, बहुत मजा देला खइले में। हे भाई, अब देखा, हमें सोचले के बाद जीभिया मन से पानी आवत बा, हम तो जात बाटी आपन काम करे, आ तोहा लोगन अगर मन करे खुद कइ लिया, नहीं त टकर टकर ताका मुँह बाई के। ए दखिनहिया, तनी उठा तो हमरे कपड़ा पे, ये देख ले भतार काटियो, नहीं त सोचती रहलू हम ही अकेला लइके चली, हमरे अगवा मुकुली नाई लागी, हमरे कपड़ा पे उठाओ तो जल्दी से लइके भागी यहाँ से, नहीं त बुढ़वा अब्बा आई जाई। ये बड़की जिज्जी, पहिले हमार पिछवा से टेर देता, पहिले हम इधर से लइके निकरी अगवै से। ये बड़की जिज्जी, आरी पारा सब गए उठी, आ जल्दी से उठ के कपारे पे रखा, नहीं तो बुढ़वा आ जाई तो जानी ला हमार बड़की जिज्जी, जनती बाटू बुढ़वा के। चली ललकी परगाई फटाफट, बुढ़वा नहीं तो आई जाई। अरे हमार बड़की जिज्जी, जल्दी जल्दी चलो, नहीं तो पिछवा से आई के बुढ़वा पहिले हम ही के झपटी, तोहा लोगन तो निकरी जाबू। अरे हमार बड़की जिज्जी, का बताई, बहुत गहुड़ बाय, हम तो बहुत अपने औकात से ज्यादा भरी लीहे बाटी। जा मौसी लोगन लइके जा, नवरातम बाय बची जाती बाटू। का सोचत बाटू, हम नाई देखत बाटी कुली तोहार लोगन का तमाशा रामलीला देखत रहनी, लेकिन त कहनी जाए दा, जाए दा नानी लोगन के नवरातम भर। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।